नमस्ते प्रभा काकी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते चंपा, और कहा हाल चाल? बड़े दिन बाद दिखाई पड़ी। आओ, आओ, बैठो, अबे चायो। का बैठी प्रभा, सोची थे चली, बाद में कहियो आए तब मिलब भेटाब। अरे नाही, बड़ा दिन बाद आई चंपा, आओ बैठो तनी भर। अच्छा, कहते ही तो थोड़े सुताइन दिलाओ। अरे तो और कहा प्रभा हाल चाल, आपन बताओ, अपने लड़कन बच्चन का बताओ। ठीक है चंपा, हमारा ठीक है, लड़कन बच्चन का सबका ठीक है, जवन बीत बिताए जाए वह ठीक है। अरे पाए लागी प्रभा काकी, पाए लागी। खुश रहो बिल्लू, खुश रहो, खुश रहो। और बताओ, हाल चाल ठीक रहा? अरे प्रभा काकी, सब मजे में रहा। अरे तोहरे बगलिया के बैठा है, हम नाई जान पाई थे। तोहरे घर क्यों आए हैं? नाही बिल्लू, जानते नहीं वन्ना है। छेदी के मेहरारू बहिन होए आहिन। वो एक बार आए नहीं रहिन। अच्छा प्रभा काकी, वनही में आहिन? हाँ, हम तो उन्हें तो जानते हैं, पीछे बस देखेन है, तब वह पूछे लागन कि ये बैठा है। कि ये वो प्रभा इतना पूछताछ करत है? अरे जानती हूँ नाई चंपा, वो जो हमारे घर बगलिया है खदियरू, वनही के बेटवा हो दादा, अपना पियत है, बेवड़ा है, बेटवो पियत है, बहुत बेवड़ा है। मरतो है मेहरवा गलिया, तो जब से लाया ओकर गत्त करे ढारत है, सही में बताए थे चंपा। दूसर मेहरारू होती तो कब्बे न छोड़ के चली गई होती बिल्लुआ का। अरे दादा, वही घट ही जवन सहत ही और रहत ही, सही में कही थे। दई रोजी ना करे भगवान इसके होकर पति दिए दादा। अरे प्रभा काकी, काव दूनो जनी फुसुर फुसुर बतुआए ढारत हियो? अरे बिल्लू, कुछ नहीं है, बतावत रहन तोहरे बारे में कि वनही लड़कवा बेटवा हुए। अरे बताई दियो प्रभा काकी, बताई दियो, हमरो पहचान परिचय कराई दियो, बताई दियो। अरे हाँ बिल्लू भैया, वही तो करत रहन। अरे प्रभा काकी, एक ठो बात सुनन बाटे कि तू अपने बुढ़ो को मारियो वारियो है। जाओ भला भाई, किए कहत रहा हो? अरे वनही सभे भौकाले रहे, नरताहे रहे, निरहू रहे, वहीं बतवात रहे, त हमहू बैठा रहन, सुन लिहन ऐसे ही। अरे बेवड़वन के इहे कुल करही खाए, और उन्हें कुल के कुछ आवत है? इधर उधर वन के बुराई, वन के मेहर मर्द बुराई, देखिन ना हमें मारत। अरे प्रभा काकी, ऐसन ना कहाओ, हमहू पियत ओत बाटे, लेकिन सुनत हो कब्बो हम केहू कोनो बात कहूँ चलाइत है? अब कही थे तो कहबो कहत हूँ, यही चंपा से तू कुछ हमरे मेहरू के बारे में बतवाते रही फुसुर फुसुर, आन पीछे सुन लिया है, लेकिन हम कुछ बोले ना कहन जाए दियो, कुछ कहत रही हुई है। वो मेहरुवन का काम है इधर उधर बैठ के पंचायत करे का, समझो, हमरे सब नाई करी था। देखो बिल्लू, जोन बोले हो, जोन बोले हो, अब ना बोले, चुप्पे रहो, तू बहुत ज्यादा बोल जात हो। अरे प्रभा काकी, तू चुप हो जाओ, उनके सबके मुँहे लागत हो। अरे चंपा, काहे चुप हो जाई? इनका सबका तू सब नाई जानते हो, कैसन है इनके सबे। तब का करबो प्रभा, पिए खाए वालन का ऐसे रहत है। अरे बड़ी पटाखा माल ही पटावे लायक, ट्राई करी देखी पटत ही। अरे प्रभा काकी गुस्साई गयू, गुस्सायू ना, ऐसे कह दिहन, बोल दिहन, बुरा ना मानियो। तू ऐसे बोलबे करे हो बिल्लू, बुरा माने वाला बतिया है, लेकिन जाओ लड़का के जा छोड़ दी थे, कुछ नहीं कही थे, जाए दियो। अरे काकी, चंपक देखेन तो ठो गाना याद आई गए, कहो तो सुनाई दी। नहीं, नहीं बिल्लू, रहे दे, हम गाना वाना नहीं सुने थे। काहे हो प्रभा, पूछ के कहा थे तब काहे नहीं सुनबो? सुन लियो, देखो का सुनावत है, हमें देख के गाना याद आई गए है। अच्छा कहते हो बिल्लू तो सुनाई धारो। अरे चंपा, सुनाई तो है, लेकिन गुस्सायु उस्सायु ना। अरे नाही, नाही बिल्लू, गुस्सावे काहे? गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है, गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। ए बूढ़ा बेसन लगाई लियो, अब ना अइहै जवानी, ए बूढ़ा बेसन लगाई लियो, अब ना अइहै जवानी। अरे वाह बिल्लू वाह, बहुत अच्छा गाना रहा। अरे प्रभा, का अच्छा रहा, हमें देख के गाए नहीं और हमें कहबो करिन है, तू समझ नहीं पाओ सुखारी। हे देखो चंपा, तुहैं देख के हम नाई गायन है, हमरे मना माई से याद आई गई तब सुनाई दिहन। अच्छा प्रभा, तो तू ही बताओ, और कहियो तुहैं गाना वाना सुनाए रही? नाही चंपा, और कहियो हमें गाना तो नाई सुनाए रही। तो तू ही बताओ, केका देख के सुनाए है? तू हम ही कहो बिल्लू, हम जानी तो बतिया, समझो? आज चलो, अब अपने घरे कहित बाटे हम। अरे नाही चंपा, तू तो गुस्साई जाती, हम तो तुम्हें कुछ कहबो नहीं करेन बाटे। अरे ऐसे मना आए तो सुनाई दिहन। का दादा, दोनों जने लड़े भिड़े लाग्यो, एक ठो गनवा खत्ती। देखो प्रभा, आज इन्हें तीसरा बार होई गए कहा कैसे, ऐसे कैसे हम छोड़ दी, बताओ तनी तू ही। जाओ चंपा, तू झूठ काहे बोलत हो आए? तुम्हें कहिया का कुछ कहना है? अरे बिल्लू, रहे दियो, आज तोहरे जगह तो दूसर हुआ, ता चप्पल निकाल के दो तीन चप्पल लगाई, बस उनका दिमाग सही हो जात तुरंत। देखो चंपा, ज्यादा ना बोलो, गनवे तो सुनाना है और कुछ ज्यादा कुछ कहन थोड़ी ना है। अरे रहै दो चंपा, ना कुछ बोलो, रहै दियो, छोड़ो ई सब बात। अरे पुरबहा, काहे सब बात छोड़ी, मने एन्ने हम बूढ़ दिखाई पड़ी थी? तब का करबो चंपा, पिए खाए हुई दादा, होश मा होबे न करी, जका जौन पाई तका तौन कह दी। हमार तोसे बोले मन नाहीं था, लेकिन भड़का दिस तो बोल दिहन, नहीं सही में बताई था ना, इससे बोले के मन नाहीं करत है। राम दे कहित बाटे चंपा। तोहरे कहे पुरबहा नहीं छोड़ दिहन, आज कुछ नाहीं किहन, लेकिन अब की बारी हमें कुछ कहिन तो ठीक ना है इनके लिए। अरे चंपा, गुस्साओ ना, हम तो सिर्फ मजाक करे हन, तू तो दादा एकदम सीरियसली ले लेती हू। ई कोनो मजाक हुए, हैं? मजाक करे के तौर तरीका होए के चाही। अरे तोहर हम काव लागी तो काव नाहीं लागी, ना जानबो, ऐसे चाहे जौन कह देबो। मजाक करत है, आहे बड़ा मजाक करे वाला है। चार बोतल चढ़ाए है बेवड़वन के निहायत, खड़ा है, शरीर में दम ना है खड़ा हुए के, हीरे से डग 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 डग, आहे मजाक करे, देखो। हे देखो चंपा, तू जौन कहा के जौन हमें कहो, पिए के बारे में ना कहा करो, कहियो ना एको बोतल पिया दी हुए। अरे चंपा नाहीं पियावत हिन, पियावे वालन के कमी होत बाटे दादा। दुनिया के दसावा के चुआर छिछुआरा कुल मिलत बाटे पियावे खरती। पियावे के बात करत हो बिल्लू। हे देखो पुरबहा काकी, ज्यादा ना बोलो। अरे हमसे बड़ी हो, तोहार तनी सम्मान इज्जत करित है ना, अब ठीक ना हुई, जाने रही हो आज। आजकल दादा लड़कन के बोले के तौर तरीका ना है कि बड़ा छोट से कैसन बोले के चाही। इतना बड़ा है, हमरे आगे पैदा भय बाटे, देखो बात कैसन करत है। आ सही में कहा थी पुरबहा, पिए हुए वालन के कौन भरोसा हुआ था कोनो चीज के तौर तरीका का। अच्छा पुरबहा काकी, हम चलित बाटे, तोहे दुनो जनी बतवाई लो जौन बतवाई के होए। अरे जाते हो नाहीं बिल्लू, तुहे जो कहा है कि ना जाओ, जाओ दादा, तुहे तो रोकबो नाहीं करा, अपने रुक के बतवाए लाग रहे हो। हमरे से तो तुहे कुछ कहबो नाहीं करा गए, अपने दुनिया के बात खोद के रखा था तो काओ, अब खोदे दे पायो। अरे चंपा, अकेले मिलो तो तोहार बताई, बहुत तोहरे बात आवत बाटे, पुरबहा काकी पाए हूँ तब। देखो बिल्लू, तू कुछ कहे हो मजे से हम सुनेन बाटे, हमारे नमवा लेके कुछ कहे बाटे, बताए दो काव कहे हो, नहीं ठीक ना होई आ तोरे लिए। अरे जाओ चंपा दादा, तू है काव कहबे, तू तो तनी घर गुस्सा आ जाती हूँ, सोचत रहन जाई और का करी। तब जाते हो, का सोचत हो खड़ा होके? आहे बड़ा सोचे वाला बना है। अच्छा तब चली था पुरबहा काकी, पाए लागी। जीव नीके रहो, जीव नीके रहो बिल्लू, जाओ कमाओ खाओ, बड़ा हो जा, हमार मन लाग जाए दादा तुम्हें। अरे पुरबहा काकी, तोहे जब ही कोई ऐसे अम्मा कहीं ना तो बिना मारे छोड़ी के ना, जौन तू रही छोड़ दिहू। का करी चंपा, भागो दादा, देवरन के मुँहे लागे लायक नाय बाटे, तू मारे के बात करत हो। आज हम तो दो तीन चप्पल मारे हुए, लेकिन तू कही तो छोड़ दिहन।